भैया, आज हमार तबीयत बहुत गड़बड़ है। आज सुबह से हमार तबीयत बहुत खराब है। आप लोग देख सकत हो हमार आँख कितना ज्यादा सूज गा है। देखा जाए, पूरा इतना आँख सूज गा है कि आँखिया से हम ताकिन नहीं पाई थे बिल्कुल। इतना हमरे मतलब ऐसे कुछ रहा भैया बहिनी, हम आप लोगन का जरूर बतइबे। इतना टेंशन चिंता करी थन, इतना परेशान रही थन कि देखा जाए आँख वाँख सब हमार बिल्कुल ताक नाई पाई थे। आज ऐसे लेटे हैं ना, ताक नाई पाई थे। इतना रोएन, इतना रोएन कि आँख वाँख सब सूज गा है। और सुबेरे हमरे हिम्मत नाई रह गा है कि हम एको ठो वीडियो बनाई ली इनके साथे। सबे अकेल आज वीडियो बनाइनी कॉमेडी, जितना सुबेरे छोड़ेनी उतना सबे अकेल बनाइनी। हमार हिम्मत नाई पड़ा है कॉमेडी बनावे में। इतना हमार आज तबीयत खराब है कि हम आपसे का बताई। आप लोग सामने देख सकत हो, कोनो हमार झूठ बोले के दोस्तों, इनका समझाई थन कि गुन्ना चिंता ना करो, ना करो गुन्ना चिंता। लेकिन क्या नहीं कहे गुन्ना चिंता करती, इतना रोत ही, इतना रो रो, देख तो आँख में सब सूज गए पूरा। अब कहते हैं जब भैया लोग सब साथे हैं, भैया बहिनी लोग, तो कौन चिंता करे जरूरत है? भैया लोग हमारा सपोर्ट करिहैं, हर चीज़ है। अब परेशान ही फालतू में है, क्या लगा है चिंता गुन्ना करती है? भैया, ऐसे आप लोग समझ सकत हो कि कुछ ऐसे आदमी के ऊपर आए जात है परेशानी कि ओका उ कतना भी आपन आँख संभाली, लेकिन फिर भी आँख के सांस न बंद होई। तो ये लिए भैया, कुछ ऐसे आएगा मन पे। बहुत परेशान आदमी हम, बहुत परेशानी रहत है, बहुत जिम्मेदारी है। ये लिए ऐसे मतलब बहुत ज़्यादा इतना रोएन, इतना रोएन कि पूरा आँख एकदम सूज गा है। आप लोग देख सकत हो कि इतना आँख सूज गा है कि आँखें से ताक नाई सके थे आज। बिल्कुल ही नाई मन कहा था कि हम ताकी, ताको तो आँखें दर्द होत है। यही इच्छा होत है कि बस ऐसे खाली मुँह मूंदे लेटी रही ऐसे। इतना गर्मी है जबकि, लेकिन जैसे ठंड लागत है, कंबल ओढ़ के लेटी रही। और आँख खोले की इच्छा बिल्कुल नाई होत है, इतना ज़्यादा सूज गा है। दोस्तों, हम समझाई थे ना, आपो लोग कमेंट करके हमका समझाई दे जाए कि मान जाए, गुन्ना चिंता ना करें दोस्तों। ऊपर ऐसे आए जाते भैया बहिनी, आप लोग समझ सकत हो। गुन्ना चिंता के कुछ हासिल होई? भैया बहिनी तो साथे आइए हैं, तब्बे समझ लो कि हम ऐसे बैठी हैं, नहीं तो अगर भैया बहिनी साथ न देते तो फिर पता नहीं का हो जाए। लेकिन बस भैया बहिनी सहारा भैया सब मतलब टिकी हैं। इतना ज़्यादा हमारा चल, रिसियाओ ना, अब तू गुन्ना चिंता छोड़ो और चलो, तुका गोलगप्पा खवाई लाई। आओ चली, चलो, चलो, वहाँ ठेला वाला आ गए और गोलगप्पा खवाई लाई, चलो, चली हो। ए, ना देहो तो हम तोरा बहिनिया लेके चला जाबे, यहाँ जान लिहो। दोस्तों, हँसावे मारे कही था, लेकिन हँसते नहीं कि हँसें। हम यहाँ तोरा बहिनी लेके चला जाब, जाओ। ना चली हो? चलो, चलो लाओ, धोती पहन लो। अरे। और चलो, तुका बाजार टहराई लाई। हाँ, ना जाए। हाँ, घूंघट तरे गोली काटे गोलगप्पा। ये टहराई लाई, चलो। हैं? जानते हो, इतना गर्मी है कि लोग सब बिल्कुल परेशान है, लेकिन हम ठंड लागत है। ए, भाई, तबीयत खराब है तो ठंड लगबे करी। दवाई खाए के, भैया, दवाई खाए के और जब कंबल ओढ़ के लेट गए ना, तब हमें का तनी भर लागे कि हमें गर्मी लागत है। जब दवाई खाए के लेट गए, इतना ठंड लागत रहा कि का तो यही तो कही ना, चलो तुका टहराई लाई हम। हमका वो गोलगप्पा खवाई दे है राजा, हमका मटरवा घुमाई दे है राजा, ऐसे कौन गनवा है? चलो, आ चली, चलो। आ चली, पहले धोती होती। अब भाई तोरा बहिनी ले, अब तू फिर ऐसे ही हो। तो भैया बहिनी, सुबेरे कॉमेडी भी ना बनाए पान हम, ओकरे लिए माफ़ी चाहित है आप लोगन से। ये बनाई नहीं मालिक हमरे, वो है आप लोग देखो, दुलार प्यार दो। तो बहुत हिम्मत करके समझ लो कि भैया बहिनी आपसे हम बात करी थे, बहुत हिम्मत करके, पता नहीं कसके इतना हमें मतलब हमरे ऊपर इतना वो है कि हम बोल नहीं पाई थे, बस इतना आप लोग जानो। और आँख तो देखो तो आपके सामने है कि कितना सूजा है आँख में। तो भैया दोस्तों, आप लोग समझाओ इनका, कमेंट करा जाए और बतावा जाए, इनका समझावा जाए कि दोनों इतना गुन्ना चिंता ना करें। गुन्ना चिंता किहे से कुछ हासिल होइ नहीं पावत है। गुन्ना चिंता करे से रोवत है, तबीयत खराब हुई और बहुत समझाई थन हम। अब आपो लोग समझाइ दिया जाए। भैया बहनी माफ कियो, आज हम कॉमेडी वीडियो ना बनाए पाए हैं। अब हम अगर ठीक रहबे, सही रहबे, तो आप लोग बीच में हैं। काल हम कॉमेडी जरूर बनइबे, जैसे बनावत रहेन तैसे आप लोग के बीच में काल ही जरूर हम अइबे। आज तो हम सुबह ना आए पाएन बिल्कुल, तबीयत खराब होए के नाते। आज तो हम का बताई भैया बहनी आपसे, अतने टाइम हम थोड़ा हमार खुल गा है और सुबह जब वीडियो बनाएनी ना, तो हमारे एकदम में से आँखी बंद रहा। अब कैसे आई बताओ, आप लोग बताओ कैसे हम आई? ये लिए हम ना आए पाए, माफ कियो, कल हम जरूर वीडियो बनाई। चल घुमा ले मेरा, चल है। अब तो तोरा बहिनी लगे चला जा, हमें नाहीं पता, हम जाई था। कपड़ा पहन लेबे और जाए तोरा बहिनी लगे चला जा। तू मुँह बनाओ बैठ रहो यहाँ। न चलियो? चल। अरे बाप रे दादा, ये तो तबीयतवा खराब है, तब बहु मारत ही। तू पूरे मनमरनी हो गई भाई। चलो, चलो। तो परेशान के तो का करी? अच्छा, तो चलो, तबीयत खराब है इतना, आँख नहीं खुलता तो।